ई का हो देवरान, ये दादा, ई पाकल आम ही लागस खाए लागियो। बिगवा यस आँख लिहे जवाबे नहीं देती। हाँ, हमारे मायके में हर वैरायटी का आम है। ये दादा, ई तो पहिले दाई सुनन हो, ई हर सीजनवे में तोहरे नैहरे ऐसा आम फरा करत है, पाका करत है। का तू पकावत हो हमरे पतोहिया? ये तू अम्मी मने वनही खाली तार पतोहुआ, हम नाई होई। दुई अखिया ही करत हो तब तो चश्मा लाग गए। हो देखो एन्हे, कहत ही दुई अखिया ही करत हो तब चश्मा लाग गए। मने तुहा और काम धाम नाई है, बैठे बैठे तू खाली पतोह के पकावत हियो। नई नबेली बा, ओसे दुनिया भर चीज पूछे डारत हो तू। अरे तो नई नबेली ही तो एक झउआ धरे आम खाए, एक ठू खाए ना। अरे मैं पूरा खाने के लिए थोड़ी ना रखी हूँ, इसमें से पापा को दूंगी, मम्मी को दूंगी, ननद रानी को दूंगी, जेठ जी को दूंगी, अपने हस्बैंड को दूंगी। ये तो दलिद्दरिनिया हमार नाव ना लेती। सुनाओ। हाँ अम्मी सुनाओ। एक दाई नहीं हजार दाई कहे बाटी कि हम्मै तू म्यम्मी म्यम्मी ना करा करो, मम्मी कहा करो मम्मी। अब अगर ना कह पाओ, ना समझ नहीं कह तो सीधे अम्मा कह दिया करो, कोनो हमा बुराई नहीं है। हम बाऊ अम्मा अम्मा नाई कहब। ए, अपने नैहरे अपने महतारी क अम्मा कहत रहन हो, चली यहूँ अम्मा कही। जानत हूँ अम्मी, अरे हमरे नैहरे हमरे मारे कुल सखी वखी ही, अपने नैहरे महतारी क अम्मा कहत ही और ससुरे मा जात ही तो सासु का म्यम्मी कहत ही। और जब सभे आवत ही ना तो गोल बनाए बनाए बतवइहैं अपने ससुरे का बात, त कहिहैं कि हमरे म्यम्मी यस, हमरे म्यम्मी वस। तो यही मारा हमहू तुहाँ म्यम्मी कहित है। और जब अपने नैहरे जाब तो अपने सखी लोग से हमहू कहब हमरे म्यम्मी यस, हमरे म्यम्मी वस। बाप रे बाप, कै दाई समझाए बाटी आपका हो, देखो तू तू करत ही हम्मै। ई समझे क नाव ना लेती दादा, कचवाए दिया बा। एक ठो जो छोटका लड़िका रहे, वो समझाए दियो कि आप कहे के चाही तो आप कहे लागे। मने बताओ केकर पतोह सास का तू तू कहत होइहैं? ये हम्मै तू कहत ही, आप नहीं। अरे मम्मी, तू आप कहे का आदत पड़ जाई ना। तो कब पड़ेगा? हमसे बड़ी हो, हमसे पहले इस घर में आई थी और मम्मी को तू तू कहती हो। ये तो ढेर होशियार बने कोशिश करत ही। अरे तो देवरान, तोहरे जमाना में आप चलत है और हमरे लोग के जमाना में तू चलत रहा। हमरे लोग अपने मास्टर साहब का कह दियल करत रहन, तू ही तो कहे रहे हो मास्टर साहब। ओह my God, हम लोग तो अपने स्कूल के सर को कभी तू नहीं बोले। हमरे लोग बा बोलत रहन। खानी काहे, जैसे रंगा रूपा वैसे कपड़ा पहिन ले लिया और दहिया जर जाता हमार। ये बड़ा करारा आम भाई, ये छोटकी पतोहिया, तनी मैंगो शेक बढ़िया बनाए तो। हे, लेकिन तो अभी छोटकी पतोहिया से मिक्सिया नहीं छुआए है। हे बड़काओ, तनी मैंगो शेक बढ़िया बनाए तो, इतना पाकल पाकल आम बाय। छोटकी कभी भीतर उत्तर नहीं छुआए है। मम्मी बाऊ, हम मंगू सेब वो बनाए जानित बनावे। मंगू सेब? अरे अन कैसे बोली रहा था? ये जो हमरे सथवा रात रात हमें सिखाए तो नहीं खाए। मैंगो शेक का कहा थी मंगू सेब। हाँ तो है। हाँ तो वह कह के दतिया छोड़ देने, मारी डर चचवा दबा के तहार। अरे दादा, ई तो चचवा दबा के मार डरबू तो खेलवा खत्म हो जाई, एक वीडियो नहीं परी। अच्छा ठीक है, सुनो हम जात हई, तनी के देखी बुढ़ऊ कहाँ है। ओ ये का आम लै जाओ, नीक के धुआई के फ्रिज में धई दियो। काहे? और मंगू सेबवा नाई बनी? अरे तो बनी, कुल के बना था का? चार छह आम लागी, ढेर नहीं। बकिया धई दियो फ्रिज में, तब सब खाई। 20 दहिया पतोह एक सिखाओ परत है। दोबारा आई तो यहाँ आम देखी ना हम। हाँ, कान कहाँ से किस्मत में लिखी रहा। इतना पढ़ा लिखा स्मार्ट परिवार हमार कुल चलवा चमका था, कान कहाँ से आई गए। अपने देख के ला रही, हरदम कह देली कान कहाँ से आई गए। हे देवरानी, मंगू सेबवा बनावे बताए दियो, ई नहीं बोलिए मम्मी। ठीक है, ठीक है, बता दूंगी, टेंशन मत लो। हाँ तो है। भाभी, ओ बड़ी भाभी। आओ बाऊ, आगे खड़ी होई के कहो जौन कहबे आयु, नहीं तो हमार कपड़ा हिल जाई। सुनो भाभी, मेरे सारे कपड़े ड्रेस सब साफ कर दो। अरे तो वैसे सीधे कह दिया करो, कौन नाचे लागलू? भाभी सुनो, कल मैं आपके चैनल से पांच लोगों को रिमूव कर दी। अरे तो भाई, ई कुल ना करियो, सब हमार फैन है, का नंदियो? इसलिए की हूँ ना कि अभी कमेंट आने लगेगा कि ये तो झूली हैं, जुगुर छल्ला के तो कोई ननद नहीं थी, ननद कहाँ से आ गई? अरे दादा, ई तो तू रिप्लाई दे दिए होती कि ये कॉमेडी वीडियो है, कॉमेडी के लिए कभी भी किसी को कुछ भी बना दिया जाएगा। दादा, ई रिमूव कर दे, हमरे फैन का कान के कान के सब रहा होई है। अरे रहने दीजिए, रोइए गाइए मत, आप बर्दाश्त करेंगी ना, सब नहीं ना कर पाएंगे। अरे दादा, ई तो खाली पूछ लिया था, केहू के लाठी तो मारत ना है, केहू ऐसे मारत हो, केहू खोपड़ी फूट जात हो। ई नाते हम बीचे बीचे में 4-6 महीने में एक दो वीडियो में आवा करीता है। डायलॉग दियत दियत हमार गटई पिराए लाग रहा, डॉक्टर कहिन कि तू आवाज ना बदलो। यही नाते हम बीच में एक दिन आ जाल करी थे कि हमार फैन लोग दीदी दीदी लगा रहा था, तो हमार पहुँचब जरूरी है। जितने आज हमें नंदियो रोवाई। अपना तो पढ़ी लिखी नहीं हो तुम। ये हलियत तो ने पर मम्मी कहत रही कि तू ना कहो, आप कहो, हम बड़ी हुई, हम तुम तुम करत हियो। आप तो पढ़ी लिखी नहीं हो, कमेंट क्या आता है, उससे मतलब नहीं है। अभी एक कमेंट कल आया था कि ललका बनवारी की साली कैसे हो गई, बड़की जिज्जी की देवरानी है। मैंने उनको हाइड कर दिया, उनके तक वीडियो पहुंचेगा ही नहीं अब। आय रे दादा, हम कहाँ मरि जाई? यही कुल का करत ही? हे देवरानी, ना समझाइ लियो। मैं यहाँ जा रही हूँ, तुम्हारे भेजे में अच्छी बातें नहीं घुसेंगी। हाँ तो है। हाँ तो है, हाँ तो है वाली। वही सबके चैनल में कब किसको क्या बना दिया जाता है, और जब ज्यादा कार्टून नहीं है तो क्या किया जाए? कभी कुछ, कभी कुछ, कॉमेडी से मतलब है, समझा तो पाती नहीं हो। अरे दादा, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, उनके जेठानी सब है, खूब समझाए ही कि जैसा और चैनल वाले कबो कुछ, कबो कुछ बना के लइ आवला, ऐसा हमरे लोग लइ आई, इतना कार्टून कलाकार नाहीं है कि तरह तरह का बदली। हाँ, तो ऐसे लोगों को मैंने हाइड कर दिया, चाहे गुस्साओ चाहे ना, रो चाहे गाओ। अभी कमेंट आएगा, इनके ननद कहाँ सो गई, कॉमेडी से मतलब नहीं है। ये बाऊ इतनी तेज तर्राक ही ना, जहाँ जइहें तहाँ देखे के सकइहें। वही छोट ही, पता नाहीं लागत है, होए दो बियाह गौन। ए, ए, अरे काव कहो तू हमरे छोटकी बिटिया को? मने वो बुढ़ौती मा हमरे पैदा भई, हमरे बिटिया के तो कुछ कहबू तो मार डारब। अब वही रे मोरे मैया मो अभी यही परा रहि गए। का करी मम्मी? अच्छा बताओ छोटकी पतोहिया, काहे छोटकी बिटिया को हमरे बोली है? वो झल्ला के भागली। मम्मी जानती हो, पता नहीं कितने भाई बहन जेठानी जी के फैन हैं, और कल छोटी ननद पाँच छह लोगों को रिमूव कर दी, तब इनको खल रहा है, ये रो रही हैं। रहे दो उनके लोग, फिर अपने दीदी के का आ जइहें, इनके रिमूव करे का होत है? अरे चलो, एक्के बात से उकचाई गए होई तब रिमूव करे होई, तू का जानो? पढ़ी लिखी बा, अपन दिमाग लगाई होई। छोट भरे बिटिया के बाती माँ खाती, जवन करे का तवन तो नाई देखात है। वो हमसे बाहरे निकल के कहा थी कि कमेंट आवत रहा कि ललका को ये बना दी, उनको ये बना दी, उनको वो बना दी, इनका ब्याह उनसे, उनका उनसे, और सबके चैनले मा चाहे जेकर जौन बना के लइ आवे, देखत है सब। तू कहत रही कि जेकर कहियो कमेंट ना आयो, तेकर रिमूव करे ना। ये खाली अचक्के में कह देला इनको के ले आई। तब जब इतना कार्टून नहीं है तो कहाँ से लावे? अरे तो वही रिप्लाई दे दिए होती, वही समझाई दिए होती कि इतने कार्टून नहीं है तो अलग अलग कहाँ से लाएं? हमार व्यूअर्स बहुत समझदार है, सब जने समझ ही जाता है। कान के सब है, वही चिन्हार रही, सबका रिमूव मार दी। अरे वो अचक्के अचक्के मा जौन कमेंट आवत रहा कहियो अलग से। रोग ना बढ़िया है वो। उन कमेंट कहियो ना आवे, अचक्के मा आ जा। वो रिमूव की से कहा थी। मम्मी, समझाओ भाभी को। अच्छी बात कह दो तो बहुत बुरा लग गया। किसी को कपड़े पहनाना, किसी के सर में बाल लगाना, किसी को कुछ, किसी को कुछ, हमेशा कुछ ना कुछ नया करती हो। सब तो वही पुराना ट्रेंड ले लेकर आते हैं। तुम्हारे इतना कार्टून आज तक कोई ला पाया? जहाँ मर्जी कहे वहाँ देखें, जाओ, बेदखल कर दिए। तू हटि जाओ तो, शिव तांडव करत हियो। मम्मी देख लो, तमीज नहीं है, तू कह रही है हमको। अरे तो छोटी हो तो ना तू कह दी। ए, छोटो का आप कही जात है? बड़ी नरक है, अभी तक बड़े के सिखावत रही, अब छोटो के सिखावे लागी। बच्चा ली जो छोट तेहू का आप कही। कहा जाती देवरानी, छोटो का आप कही जात है। हाँ, छोटे बच्चों को भी आप कहा जाता है। ये तरह के हमरे जमाना में छोटे लड़कन का रेट है। छोटे बच्चों को भी आप कहा जाता है, समझी? जा रही हूँ खेलने। आज के तारीख से कान खोल के सुन ले, हमरे छोटकी बिटिया का आप कहा करो, नहीं तो तोहर देखी देखा हुआ तू तू करे लागी। हमार दिमाग खराब होइ गया। अनास में मरत तो यू, दिमाग खराब होइ गया, हरदम दिमाग लगा लगाए। छोट मोट बिटिया बोल दे, इसन का दिमाग खराब होइ गया। देख लियो जत्ती देवरानी। अच्छा बताओ नंदियो, नीक काम करी है? आप टेंशन मत लो, आपके जितने फैन हैं आज भी आपको बहुत मानते हैं। वो अलग से चार पांच कमेंट आ गया था जो कभी नहीं आता है, फेंक। तब चलो, तब तनी बस जान मा जान बैठा। आपके व्यूअर्स तो जानते ही हैं कि दीदी कुछ ना कुछ हमेशा नया लाने की कोशिश करती है, मेहनत करती है। हाँ तो है। चलो अच्छा, बहुत टेंशन में हो, थोड़ा खुश हो जाओ। अरे तो तू ऐसे बैठी रहबू का? ना हिलियो ना डोलियो तनिको। तो भुलाए गए ना, हमें तो लागत है देवरनियो का आप कहे के परी है घर मा। अरे नहीं नहीं, छोटे बच्चों को और फिर अपने से बड़ों को आप, देवरानी को क्या जरूरत है आप कहने की? हमें तो तुम भी कह दो तो चलेगा। तुम ऐसा तनिको हिलियो डोलियो नहीं। अरे क्या करूं, अभी आप जब चलेंगी मैंगो शेक बनाने तो आपके साथ चलकर किचन में खड़ी हो जाऊंगी, जैसे मम्मी बिठाकर गई हैं वैसे बैठी हूँ। तो हमहूँ यह कह दी कि जैसे खड़िया गई वैसे खड़ी रही। अरे तो चलो दोनों लोग, हटा जाए यहाँ से। अच्छा हे देवरानी, एक चीज मन मा हमरे बहुत उकरत है, पूछ ली? क्या चीज, पूछो। ई काहे बरवा साधना कट कटाई लिहू? अरे मैं हेयर स्टाइल चेंज करती रहती हूँ बीच बीच में। का? अरे मैं अपना हेयर लुक चेंज करती रहती हूँ, डिफरेंट डिफरेंट हेयर कट करवाती रहती हूँ। कहानी का बरबरात ही। समझ गई? नाहीं समझन बाऊ। कह रही हूँ अलग अलग तरीके का हमेशा बाल कटवाती रहती हूँ, अब समझी? हाँ तो है। हस्बैंड की मोटी कमाई है, कपड़े में और शौक में खूब पूरा करती हूँ। यह जन्म में फूंक लियो ना, अगले जन्म में हमरे जगह ये पैदा होबू तब। जानत हियो देवरान, जेह जन्म में ना भूजत उड़ावत ही, ते अगले जन्म में तरसत ही। जेह जन्म में तरसत ही ना, ते अगले जन्म में बरसत ही। ऐसा कुछ नहीं है। तुम्हें तो पता ही है मेरे हस्बैंड गवर्नमेंट जॉब में हैं। खूब दबा के कमाते हैं। हाँ, हाँ, तो खाली तुहीं का देखता है। अरे तब और क्या तुम्हें देखें? हाँ तो है। का भा हो, जैसे खेते में की हूड़ खड़ी होइ गई, नास बना, हिलियो न डोलियो तनिको। जौन कहेन तोहरे सुनार नाई भी बिटिया का कपड़ा लादी भर भे हियो। और लाइट नाई बा कि वॉशिंग मशीन में धोए देबू, चल के नल पर धोए फींचे खाए। अरे तो मम्मी, हम ही हिलत डोलत देखत हियो, एक जनी का और बैठा हुआ, तो ना हिली डोली। अरे, ये जेठानी तो बड़ी खतरनाक है, कुछ भी बोल देती है। इनको मम्मी डांट रही है तो ये सोच रही है हमें भी डांटे। अब यूं नई नवेली बा, वहीं बैठी रही। चलो। जाइत बाऊ, तू नई नवेली हो, बैठी रहो। हाँ, वही तो। ऐसा लकवा मार दे तो नीक रहा। क्या कह रही हो दीदी? कुछ नाई कही तो, जाइत फींच धोइ ली। हाँ, हाँ, जाइए, जाइए। चलो हो जुगरा, अब नहीं ही पुरान होइहैं तब करिहैं।